अरे दादी, तू हमरे घर के रीत रिवाज ना जानते, हमरे घर वाले इतना हमें परेशान करत हैं ना। जल्दी जल्दी लीप साइप के चली, खाना पीना बना ली ना, अबहीं रात होइ जाए और लाइट फाइट बाटे ना, रोज हियाँ लाइटिन बिगड़ी रहत है। एक तो चूल्हा पे खाना बनावे के पड़त इतना गर्मी में। ये फोन करे लाग, जब कौनो काम करत रही ना तब हमार फोन ओन आवत है। अरे, ई तो हमार भैया है। हेलो, हाँ भैया नमस्ते। हाँ, सब ठीक बा। का कहता? हाँ, सब बढ़िया है। नाही, खाना पीना अबहीं बनउबे, गैसी बनावे के रहत, 2 मिनट लागत बनावे में। नाही, केहू कुछ कहत ना है। नाही भैया, हम शादी वादी न करबे। का बार बार शादी होए भैया? नाही, हमरे करम किस्मत में जौन लिखा रहा, होइ गया एक बार, हम शादी वादी न करबे। हम जहाँ बाटी खुश बाटी, हमरे परिवार वाले सब ठीक हैं। हमें बहुत मानत हैं। ठीक बा भैया, रखत ही, हमार बूढ़ा बुलावत ही, हाँ, बाद में बात करीत है। ठीक। अब चली अपने घरे वाले के परेशान करी बताई के कि नाहीं, हमरे घर वाले हमका घरे में ना रहा देते न, अलगे कई देहा, कुछ देहो लेना है ना। एक बार ऐसे शादी बियाह, कर्जा उधार लेके बियाह करे, हमार बाबू फिर से अगर सुने पइहें ना, मर जइहें। हमार जैसे परे हम अपन झेल लेबे, हम अपने घरे वालन के दोबारा से परेशान न करब। हमरे और चार ठी बहिनी हैं, 50 दाईं हमरे बियाह करिहें। जल्दी जल्दी चली खाना पीना बना के, अब गोरुआ भैंस देखे के बाटे, चिल्लात होइहें। कही जाई उन्हन लोग चारा उरा डारी। चली भैंसियो को रोज नाई देना, वो कहत है खाली दूहे के टाइम, दोनों टाइम बाल्टी लेके चली आवत ही बस। ओका ना खियाओ बगैर पेट भर के ना, दूधो ना दे, वो तो एक ठी सहारा बाटे बेचारी, अगर दूध ना दे ना, हमार खर्चा ना चले, अगर दूध बेच के उहे साग सब्जी कहाँ से लउबे, जब खियउबे न करब तो। सबके मनई सहारा रहतिन, हमार भैंसे गोरू सहारा हैं। एक भैंस हमार दूध देती है, ये पड़िया हमार जल्दी जल्दी बड़ी होइ जाए, ये दूध दे लागे, तब हमका कौनो चीज के दिक्कत न रहे। ला, खाए ला जल्दी जल्दी, तोहू बड़ी होइ जा, जानू कि ना? नान भरे के पैदा भरी, नान भरे के रह जाबू, हमें लागत बाटे। जल्दी से बड़ी होके बच्चा दे, दूध दे, बेच के तब अपन खर्चा चलाई हम। तोरे सबके सहारा है, तू रहा वे लेके आवत है, चिल्लाऊ ना। कोयर काटत काटत हम थक गए बाटी। भैंसियो हमार बहुत नखरीली होइ गया है, एन्ने हरियर चाहत है। अब की कहूँ पहले से पैरा ठिकवाई के पैरा खरीद लेबे, तब खियाउब, कहाँ जाई रोज रोज घास हेरे। जाई लेके आई लकड़ी, जल्दी से खाना बना ली ना, देर होइ जाए। को ना दुआर खाली ना रहत लड़कियन से। एठी ननदिया हमार हरदम पढ़त लिखत रही है, कौनो काम न धाम उनका चाही, हरदम पढ़ाई लिखाई। भाभी, हाँ। पैसे दे दा, हमार पेपर होता है, सेक्टर गए बा। सेक्टर गवा, सेंटर बच्ची? अरे उहे, सेंटर। कितना चाही पैसो तोहका? 100 रुपया चाहिए। हमरे ओतम तो चलत रहन 10 रुपया, हम का पढ़े लिखे ना, हम अनपढ़ गंवार थोड़ी है। वैसे हमरे कुछ याद वाद ना है, जाती पेपर दे, तू दिमाग खराब कर दिया, पैसे दाम का भैया। तो 50 रुपया तोहका चाही, 100 रुपया चाही? 100 रुपया चाही। तो 50 रुपया तोहका चाटे के ताई चाही, हाँ, एडवांस? दे दिया कि ना, ऐसे दिमाग पूरा खराब बाटे। जात ही लेके आई थे, रुकी रहा फिर। जल्दी करा, हमका देर होता है। हाँ, लेके आवत है, तोहका हरदम जल्दी रहत है, जब देखा तब। वैसे देर होता है, हम और देर करती हैं बैठ के। लागत है पैसवा गाड़ के रखे हैं, इतना देर लागत है इनका निकाले में। जल्दी लेके आवा, देर होता है। खाना ले जल्दी से, तोहका हरदम लेट होत रहत है। जब देखा तब स्कूल जाइए तो पैसा, कौनो चीज मांगिए तो दिन का जना दे तो है, इतना देर वैसे होता है। अब की दूध बेच के पैसा इकट्ठा करके हम गैस भराए लेबे। एक गैस भरवा लेब ना, तो हमार चले कम से कम 4 महीना। अच्छा। अकेले एक टाइम तो खाना बनाई थे, एक टाइम खाना बनावे में कितना गैस लागे, आराम से 4-5 महीना बिता ले, फिर 4-5 महीना पैसा बटोर के रखे रहबे, फिर गैस भरवा लेबे। ई रोज रोज लकड़ी हेरे से तो छुट्टी मिले, रोज रोज चला हेरा गली गली। एक तो हमार बूढ़ा बूढ़ा इतना लकड़ी रखे हैं, सड़ जात बा, लेकिन ना सोचत हैं कि हमें दे दें। जैसे लागत जौन भा बाटे हम चाहत रहन कि हो जाए, केहू भी ना चाहते कि हमरे साथे ऐसे ना हो, लेकिन हमरे बूढ़ा बूढ़ा के समझ में ना आवत बाटे। जेठानी के कहे में हमें इतना उनके सब सतावत हैं। हमार जेठान उनका चढ़ाए बढ़ाए दे बाटे कि इनकर गोड़ी ना सही बा, हे ई बा, हाउ बाटे। भगवानों के ना जनात रहा हमरे साथे जब ऐसे करत रहिन हैं। ऐसे अच्छा बियाह ना भवा तब। लकड़ियो ना ना सही से। चलो जल्दी जल्दी कुछ बनाई ली। हमरे समझ में ना आवता है, रात दिन एक एक ही पढ़ाई करे ही, कोई नानुक प्रश्न उत्तर ना याद आए। मोनू बोले यहाँ टिपावे के, अगर न टिपइहैं, अगर हम फेल होइ गए तो हमार जौन बाबू हैं हमका बांध के मरिहैं, ओकरी बाद कर देइहैं शादी, आ हमार पूरी जिंदगी होइ जाए झंड। एकदम पूरा दिमाग खराब है। हे भगवान जी, अगर आज साथ दे दा, हम बिजेठुआ में आए के लड्डू चढ़ाउब, पक्का प्रॉमिस करते जाए भगवान जी। आज कोनो सब्जियो ना ना, चलते खिचड़ी उचड़ी छोड़ देबे, जल्दी से बनू जाए। 1854 ईस्वी में रहा। ला, जौने चीज के डर रहा, उहे होइ गया। जेके मुँह ना देखा चाहत रहे, उहे सुबह सुबह पड़ गए रास्ता में। का भगवान ये चाहत है का कि हम फेल होइ जाई? कहाँ ऐसे बोलत या बिट्टी? का ऐसे बोलत या? तोका संझा सुबेरे घरे में रहे के चाही, सुबह अच्छा अच्छा काम में जात, पूरा एकदम मुँह देख लेता, बेकार होइ जात है, दिमाग खराब करे रहत हिन। तबे तो बियाह होते मान खाए गऊ अपने भतार के। तहार सास ससुर तोरे साथे गलत ना करते हैं, भले बहुत अच्छा करत हैं। दिमाग पूरा एकदम उ करे, एकदम पेपर दे जाती एकदम, अब हमका पूरा लागत है फेल होइ जाबे। अरे तो का हम तोरे दिमाग को मर के चाट लेन का, जौन याद करे होबू? तो तोका घरे रहे के चाही ना का? दुई ठी लकड़ी लेके सुबेरे शाम झुझुआत रहती, कोनो भी अच्छा काम करे ताई जाई थी, एकदम पूरा बेकार हो जाते। हमरे गाँव के ताई ना तू एकदम पनौती है, एकदम पूरा हटा, दिमाग खराब होइ गया। हमका लागत है हम फेल होइ जाब। सुबेरे सुबेरे इनके राड़ के मुँह देख ला, एकदम लागत है फेल होइ जाब। 100 रुपया पाए, यही सोचत ही चली कुछ खाए ली, लेकिन रिजल्टवा अगर बाबू देखिहैं न मिले तो कहिहैं कि काव करू, ओकरी बाद का होए। ऐसी अच्छा हम पेपर दे दी, चाहे पास होई चाहे फेल होई। देखा का हो, कुछ समझ में ना आवत है कुछ। भगवान का हमही खाली देखात रहे, हमरे साथ ऐसे करे के चाहत रहा। ऐसे तो जब हमरे भतारे के ले रही ना, तबे हमहू को उठा ले होता, तबे सही रहते। काहे हमें भोगावत है अन्ना से का? देखो ना, नान नान लड़का ऐसे बोल के चला जाइए, जो ना तो। का भा वही? का भा क्या? का भा? जो होए तो होए गया, चला। हम तो ना कहे, का बाबू ना कुछ खाए, हाँ? और केहू ना कहे, चुप रहा, चला, रो ना। अरे दादी, तू हमरे घर के रीत रिवाज ना जानते, हमरे घर वाले इतना हमें परेशान करत हैं ना। ना परेशान ना करिए बहनी, चला। के करे परेशान तो है, परेशान नहीं होए तो है। तो ही तक थी आज हमें समझत वैसे अगर अरे हम तो ठेका लेत आई, जिम्मेदारी हमार बा, चला। का भा? हाँ? बोला, चला तू खाना पीना बनवा, लकड़ी ले ले, एका लेके चला खाना बनावा, खावा जाए, बनवा, माजा, धोवा, बहारा, बटोरा, सब कुछ करा। हमर बनावा केहू खाबो ना करते। के ना खाए, हम तो खाबे, हैं? हम खाब, जे हम मालिक खाए, बेटो खाए, जे ना खाए, ना खाए, जाए। ठीक बा दादी, चला हम अब खाना बनाए के तोरे खातिर लेके उबे आए। चल ठीक है, लेके आओ, बनावा। ठीक बा, ठीक। हाँ, सब काम करा अपन। बहनी हूँ। पास पड़ोस वाले मनई समझ लेता, लेकिन हमरे घरे के जौन मनई है ना, उनके दिमाग का जनी कहाँ चला गया बाटे। जैसे जौन भा बाटे ना, हम जान के करवाए ये सब। अब चलती दादी खातिर खाना बनाउब, ले जाब उनका देबे, और हमहू खा लेब। और हमार बनाओ ना का आज एकदम ना मन करत रहा। उन बीता भरे के रही, कैसे बोल के गई है कि जौन चीज के डर रहा, उहे होइ गया। जैसे लागत हम कौनो बहुत बड़ा अपशगुन होइ गए, केहू के सामने आ जाए तो केहू के काम रुक जाए। हम जाके रुकवाए देबे, उनके पेपर जाके हम लीक करवाए देबे। दिन भर भैया करी मजूरी, टप टप चुअई पसीनवा। संझा भये जब घर पर आई, मिलई न पेट भर दनवा। रोई अंगने मा गदेलवा, सुखा सपनवा होई गना। अच्छा। रोई अंगने मा गदेलवा, सुखा सपनवा होई गना। अच्छा। ठंडी धूप बरसात न जानी कैसन गरम महीनवा। ठंडी धूप बरसात न जानी कैसन गरम महीनवा। काम करत मोर चाम सूखि गा, धूमिल भये नैनवा, काला पड़ि गा गोर बदनवा, सुखा सपनवा होई गना। अच्छा। काला पड़ि गा गोर बदनवा, सुखा सपनवा होई गना। तड़पई पनिया बिना परनवा, सुखा सपनवा होई गना। तड़पई पनिया बिना परनवा, सुखा सपनवा होई गना। एठी हमार बेटवा बा, अपने मन का होई गवा का, ओका हम पैदा कइ देहे ही कानी का खाइ के। ये मन कहत कतौ पठइ दी जाए, नहु कमाए। भैंस लइके गएन, अबे लौटबै नहीं केहेन। आज तारीख है आटे, केका पठई, अब के बा, उहे ते ठे सहारा बा हमका। ए मोनू ओ, मोनू ओ, काने में ठेठी दे होइहैं, आजकल के लड़के लीड लगाए रहत हन, का जानी का आवा। सुनते होइहैं, जहाँ होइहैं। आवा बताई दे तोहका, आज पनीर बनाई धरे, आवा खा। आवा। का बा अम्मा? का बा अम्मा, तोहका कुछ पता बा कहाँ रहे? अब भैंसे चरावे गए, घास छोले नहीं आबू आज का? घास ना बा, हम आग लगा दे, बर जाए, तारीख है, जाबे कि ना जाबे? तारीख है? हाँ, जाए का सुल्तानपुर, दीवानी आ तारीख है। वकील हम लोग फोन ना करें, रोज रोज फोन कर देते रहे हैं। वकील फोन करे चाहे ना फोन करे बेटवा, 10 बजे कोर्ट कचहरी सब खुल जात है। और लावत है फाइल, तू जा झट से पैसा लेके हम आवत ही। जा। हाँ, भैंसे वैसे रही है बाकी? हाँ, भैंसे वैसे रहा जा, भैंसे वैसे रहा है। चल फिर ठीक है, बांध दे। का बताई सरवा, दुई बार हार चुका है, अम्मा हमरे इतना रुपया लगा देती हैं, आज फाइनल है। अरे लइका, अम्मा का करत है? अम्मा, लागत है पैसे वैसे नहु गाड़ दे हैं। काहे ना रिफर है रे? आए हे रे, लइके अब तबे देबै। इतना जल्दी धरे ऊपर है। कागज पत्तर बेटा बहुत संभार के धई जात है। पैसा बाटे, जा बढ़िया से वकील से बतलाई ले हैं। आज आखिरी आटे। और जीते के बा त जीते के बा। भगवान, भगवान से मनाया कि ना? भगवान से उठ के हम 2 बजे रात से मनावत हई। भगवान कहे, "आज जा तू जीत जाबू।" जीत जाबू? हाँ। तब तो ठीक है, हम पूरा गौना लग जमीन ऐसे हड़प ले हो जाए फिर। पूरा गौना ना हड़प बा, हमका आधे गौना हड़प बा। हाँ। ठीक है। आधे गौना का सुना, एक चीज और। बतावा। जब जीत जाए तुरंत हमका फोन कर दे, हियाँ जौन विष्णु डीजे कर दी हम। और हार गया तो? हार जाए तो ही भट्ठी पर से ले लिहा, करिखा पोत के चला आए। भगवान पता ना का करे चाहता है हमरे साथे। ना हमरे घरे में कोई सब्जी बाटे, ना दाल बा, ना चाउर बाटे, तन्नीस दाल बाटे, एक मुट्ठी सोचन चावलो हो जाए, खिचड़ी ना दी, चावलो ना, ना एको मुट्ठी, तन्नीस नमक डाल के बना के खा ली, तबे सब्जी उब्जी हेरब तो सब मसाला तेल हेरे के परे। जाई तनी उन्हीं मोनू खें से एक पौवा चावल मांगे आई, जब हम खरीदब अबकी महीना में तब उनके दई देबे। देखा उनकर मम्मी देत हैं कि ना, बड़ा गुस्सावो करत हैं। केहू घरे जातो डर लागत, हमें उल्टा सीधा सब बोलत हैं, लेकिन उन दिन एक बार हमें मरचा देहे रही हैं। कितना पैसे धरे अम्मा हम? पैसे हम धरे बेटवा 5-6 हजार रुपये बा, जब मांगे तो देहा, ना मांगे जिन देहा। मान ला आज फाइनल, अगर आज बढ़ा के मांगिस तो? अरे बढ़ा के मांगे दे दिहा। हाँ, बढ़ा के मांगे दे देहा, और जैसे और मांगे लागे तो कह देहा हम बाद में पैसे देब, पहले हमार काम कर। अच्छा अम्मा, ओहमा आपन कितना जमीनिया है? ओहमा ना आपन एक हिस्सा बा, चार हिस्सा दूसरे के बा। वो बंजरो जो रही है, वो हरी। हाँ, तो बंजरो से ना मतलब बा, हम जितना अपन आई उतना हमका चाहिए। हाँ। हाँ। चला ठीक है, फिर हम चलते हैं, फिर आए। हाँ, तो ठीक है, जा, पैसा देखे, पैसा ढेर बा। सुनता है मोनू? हाँ, अम्मा। अरे, हुआँ पुकार होत है ना, कतौ जाए तू होटल में बैठ जा, होटलबाजी करे लगा, खाए पिए लगा, ठीक है? का बहिनी? मोनू कहूँ जात रहा का भैया? ले, पहले नहीं से मिल ले। तै चल घर में पानी वानी पी ले, बिलार रास्ता काट दे, चल, चल का घरे करे में। आया है? वो हमरे घरे कुछ खाए के ना रहा, चाची तनी से चाउर दे दे तू। रोज रोज तोहका चाउर दे दे, हल्दी दे दे, मरचा दे दे, नून दे दे, तेल दे दे, कतौ कौनो शुभ काम में जात रहा तो तू आके रास्ता बिलारी ना रास्ता काट दे तू। तो का हम बिलार ही का, हमहू तो इंसान है यही। बिलार हो विधवा तहू, बिलार न होता। सोच समझ के चला करा। उहे संझवा का मांग ले हो तू। सबेरन तोहर मांगे टाइम होत है, जब होत तब भिनसरा ना पहुँचबू। नाही, हम सोचन कि हमरे खियाँ चाउर होए, अब इनके जब बनावे जाए लागेन तो देखेन कुछ हइये ना ना। हाँ, तो तोहरे जर गया, बनावे जाए लागू तो। सबेरे लड़के कतौ जाए लागे, कौनो काम से जाए लागे, तोहर मुँह उठ के देख ले, होए ना कौनो काम। ऐसे ना बोला चाची, का हम इंसानियत हम हुए, अब भगवान जौन करत हिन का सब एक दिन बराबर ना रहता है। हाँ, भगवान ना के यहाँ कुछ तोहर करम है, आई अपन करम भोगती है तू। चाउर ना तो कब जहर दे, जब खाए जब मर जाब। उनका संझा सबेरे चाउर दे दे, हरदी दे दे, मरचा दे दे, नून दे दे, तेल दे दे, दू ठी बैगन में दे दे, चोखा लगा लेब, सूखा ले जा, खाए लेब, हमरा कुछ नहीं है। आवा करा, संझा का आवा करा, सबेरे टाइम नहीं आवा करा। संझा सबेरे मुँह उठाए चली आई हैं, हमरा कुछ नहीं है। अरे का चाची, तोहर कमवा हम रोकवाए देबे का? तो तोहका समझा रहे, संझा सबेरे हमरा दुआरे तू ना आवा करा, कमवा तो ना रोकवाए देबू, कमवा रोकवाए देब का? पकड़ टंगे फेंकब, जा गिरबू कोठिया में। गजब बेइज्जती है। जौन काम रहे संझा का आवा करा, सबेरे ना आवा करा, मुँह उठाए चली आई हैं सबेरे। खात रहत हो, पियत रहत हो, ओलरा रहत हो, बैठा रहत हो, कुछ काम करे जाए लागत हो, इन्हीं के मुँह उठ के देखा, जब देखा तब सोवत जागत इन्हीं के मुँह देखा। लेकिन जे राँड़े का निर्बसनी के मुँह देख के जात ना, ओकर काम कौनो होत ना है। राँड़ त राँड़े, निर्बसनी, एको लड़िका बच्चा ना है ना, कि कानी बिटिया ही हो एक ठी इनके। इनका मुँह देख ले, कौनो सैती सगुन जा, कौनो काम ना होए। आज से आउ नरबसनिया ना राँड़ाऊ, तो तोहर मुँह धके जैसे कीड़ा कूचा जात, वैसे तोहर मुँह धके कूचब, कुकुरिया नहीं के। होत भिनसार थरिया लोटा परात लइके चल पनिया, यही दे दे, हो दे दे। एकर राँड़ के मुँह देख ले, दिन ना पारा जात, खाए के ना मिलत कि खाए के मिल जाए। संझा सबेरे पहुँची रही है हरदम। आई गयो तोका पकड़ टंगरी फेंकब, वही कोठिया में जाके गिरबू, बिलरियन खान। देखाए ना पर हमारे दुआरे से। भागे से तेरी कुकुरी नहीं के। जैसे निकरे वाला रहा हमार बेटवा, वैसे राँड़ाऊ आए पहुँच गई मुँह उठाए। इनाक रचल लेट लपेट। ले भैया, मीठा खाए पानी पी ले, पुरखा पुरनिया कहे हाँ, कतौ जाए लागा काम से। मीठा ना खाओ, अम्मा लाओ पनिया। नाही चाही बेटवा, जैसे पुरखा पुरनिया कहे हाँ, अगर रास्ता में बिलार मिल गए, राँड़ रेवा मिल गए, निर्बसिन मिल गए, कतौ जात है कौनो काम से, तो घरे वापस आए के पानी पी के मीठा खाए तब जाए चाहिए, तब काम होत है। हमें लागत है, तब भगवान साथ छोड़ दिए हैं। चला बेटवा, ठीक बा, तो राँड़वा के मुँह देखिन ले, जवन होए देखा जाए, जा। हाँ, चला, आशीर्वाद, आशीर्वाद, जा, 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 ठीक बा, जा। आज हमरे घरे कुछ हइयो ना, ना मोनू के अम्मा चौलो ना दी, सोचन खिचड़ी उचड़ी बना लेबे। आज लागत बा हमें भूखे सोए के पड़े, अब बिहान कैसो कैसो जुगाड़ करबे। जाती आज भूखे सोई जाबे। A few moments later. अब हनी बेटवा बियाह काव के हमार करम फूटी है, ये जान ले। का भा, किस करम फूटी? करम फूटे बा, 12 बजे सोए के उठत ही, 13 बजे नहात ही, 14 बजे दतून करत ही, कब हमका खाना दइहे, कब पानी दइहे, कब काव करिहे? हाँ, कैसे शादी बियाह के रहे अग्गू? शादी बियाह के रहे, का उनके पेटे में हली रहे, हम निक के तो देखे रहे, गोर के देखे रहे। पेटे में हलत। मोट के देखे रहे, बड़ी के देखे रहे। मनई देखत है, अपन नाता बाता में नहीं, अपन ओका देखत है कि नीक यहाँ, खराब यहाँ, एकर ना पता के रहे। अरे बहिनी, एकर पता के होई तो काहे, हम तो कहे हमरे नैहरवा के आटे, सब जनते होइहैं नीक बाटे, देखे में तो बड़ी नीक सूख बा, कौनो कमी नाहीं है। अपन ही बिगाड़त हन जान जा। खाली सोइहैं वो लड़के, जान पर जैसे झांसी की रानी होई गया, नौकर तो हम भई रही थे। दुलार के है होबू पहले। अब बहिनी का करी, दुलार न करी, सभे अपने पतोह दुलार करत है। इतना ना दुलार कीन जा। हम तो बहिनी अपने पतोह दुलार बहुत करी थे। हम तो ना करी। पतोहू बिटिया में कौनो अंतर ना रहत। अंतर तो ना रहत, लेकिन जब जैसे बिटिया पतोह एक ढंग से चले तब उनके दुलार कीन जा। बिटिया में पतोह में कौनो अंतर ना बहिनी, हम बिटिया से ज्यादा अपने पतोह को मानी, तू चाहे रतिया के सोवे चाहे दिने के सोवे, हमसे कौनो मतलब ना न बहिनी। लेकिन आज हमार बेटौना गबा तारीख पे अब लौटबो न कीन, न फोन ही फतून कीस। लखत ही का जनी कब आए, कैसे का होए, का हुआ हुआ। बढ़िया तबे पता लागे। अउतौ नाई ने, फोनो नाई कीस कि लावा बताई दे अम्मा से। तुहिन कैले हो तो फोन। हम फोन ही चलावे ना जानित का कैले ही हम। अरे केहू से लगवा ले एकरा ना। कैसे जाई लगवावे, केकरे लगे चिरौरी करे जाई? एक ठे हो जौन बा बनवारी, एक मेहररुआ राँड़वा आई भिनसरवे फाट परी, जैसे हमार बेटौना घर में से निकरा। ओकर जने का आदमी खत्म हो गया। हाँ, मनसेधुओ खाए बैठी बे, लड़के बच्चे ऊपर से ना, ना, पुरनिया कहावत कहे कि निर्बसिया का राँड़े के मुँह देख ले, कौनो काम ही ना वो हो। तो सबके घर, हमारे सबके घर जात है। घर से ना जाए, मतलब बहिनी, घर से हमरो आवत है रोज, कतो हरदी दे दे, कतो मरचा दे दे, कतो नून तेल दे दे। सबेरे वारी चाउर मांगे हुए, जैसे हमार बेटौना निकरा बहिनी, हमार जियरत बड़ा डेरात बा, कतो लड़ा भिड़त ना, कहाँ गा, कहाँ ना गे, कुछ हमें पता ही ना बहिनी, हमरे समझ के बहरे भवा। आवे वाली टाइम है बा, 4 बजे बंद हो जात के जाना। हाँ, आवत होए बहिनी, लेकिन अब हमका का पता बा कि आवत बा, कहाँ बा, कैसे बा। हमार त जीव एकदम बहिनी आधा भवा। आज सबेरे से हम कुछ खाए पिए ना ने, ये जान हम बहुत परेशान ही। अरे लड़के हैं, नवा लड़के हैं, कतौ के जान के संगी साथी मिल गए हैं। संगी साथी ना मिल गए बहिनी, ये तो डरिए लागत बा, पैसा कौड़ी दे के पठाए ही। हम सोचत ही कतौ चला गए गर्लफ्रेंड से मिले अपने, हम ये समय डेरात ही। समय डेरही के लागत बा हमरे। एक जमाना चलत बा, डर लगबे। हाँ, पढ़े जइहें स्कूले मत पढ़िहें, अरहरी में, उखड़ी में, ई सब का ज्यादा डर लागत बहिनी हमर। गाँव में होत बा का, तो हमन लड़की अब सब गाँव में ना होत बा बहिनी, घरे घरे चूल्हा चूल्हा होत बा। बहुत गर्मी बा, इतना गर्मी बा कि पानी पियत पियत मनई के जीव चला जात बा। अरे बहिनी। एक ठी बात ना सुनू? नाई बहिनी, तो कौनो बात ना सुने, का भा? अब तुम्हें पता ना, ना मर जाए। और जब हम चूल्हा में से निकरबे न करब बहिनी, तो कहाँ हम कौन बात का पता पाऊ? हम उहे घर, उहे घर, उहे खटिए, उहे खटिए, गर्मी के मारे जनती नहीं जीव निकरत बा। मंगरू अब नतिनिया भाग गई। आए बहिनी, जाए जा, कौनो बिरादर साथे गई बे? अब कुछ पता ना ला। कुछ पता ना ला? हाँ, 3 दिन हो गए। ते आया हमसे दागे, तोरे पेटे पानी ना पचा। अब का करी, हम दागे ना आ रहे, कुछ काम से आ रहे, मर मुँह से। हाँ, तो तोहरो बिटिया बेटा, हाँ बहिनी, केहू के मजा जिन ले। आजकल के जुग जमाना बहुत खराब बा, दूसरे के हंसबू तो अपने होत है, अपने के में परत है। तोहरो बिटिया बा, बेटवा बा। जैसे करे वैसे सुने, हमारे करे हैं तो हमारे वैसे सुने। आजकल केहू के लिखा ना है न बहिनी कि केकै बिटिया कैसे होइहैं, केकै बेटवा कैसे होइहैं, केहू कुछ कहे के ना चाही। दूसरे के बिटिया आपन है, दूसरे के बेटवा आपन है, अपने ना सबका ठीक है, तुमसे कह दे, ये केहू से कहब नहीं। नाहीं तो हम केहू से कहबो न करब, हम चुगलखोर मेहरारू नाहीं न। चुगलियन के जनते नहीं, लात जूता खात ही। चला बहिनी, का बताई, केहू के लेनी लेक ना चाही, जानती है बहिनी, अपना लड़के बच्चा रहन, दूसरे का फंसे ना चाही। या बहिनी, माँ बेटा ना आए बहिनी। हाँ भैया, का भा? आशीर्वाद दे। जीत गया भैया। का काकी? भले है? का भा जहाँ कर? अम्मा पैसा ना बचा, लड्डू ना लाए पाएन, जीत गए अपने से। जीत। सोचे रहन बिना खाए सोई जावे, लेकिन जैसे लागत बाटे पेटो हमरे ना कुकुर बिलार लोटत हुए भूख मारा, इतना तेज पेट ऐंठत बाटे। एक तो सबेरो से कुछ ना खा रहन, चलते ही हमर से बीन लेब, 100 ग्राम तो दाल निकरिन जाए। चुरे के नोन डाल के पी लेबे, नोन हइये बाटे, पेट भर जाए। का बहिनी दुल्हन, एका का बीनती है? चाची, हम तोरे घरे ना गए रहन फिर से। अरे का हम कहती हमारे घरे गए रहो बिटिया, हम खुदे तोहरे लगे आए ही। अब हम का कहते हैं? कुछु ना बिटिया, का करबू एका, ई का होई? एमन का हुआ? एमन से दाल निकालत ही, हम चुरा के पीबे, भूख लग गई। दादा बिटिया, तू एका बीना बाना जिन तो चला तोका हम एक बोरा, रोज आवा कर। अच्छा। एक बोरा दाल, एक बोरा चाउर, पूरा सामान बिटिया तोका हम भरवाई देत ही। आज से तू परेशान जिन हो, तोहार परेशानी सब भगवान दूर कर दें। ठीक बा? काहे चाची, ऐसे काहे बोले? बहुत भागमान है बिटिया, तोहरी कितना भागमान तो मनई हम दुनिया में ना देखे। जितना भागमान है बिटिया, तोहका इतना बोल दे बिटिया, इतना डांट दे, ओकरी ताई बिटिया तू हमका माफ किहू। हर एक लक्ष्मी है बिटिया, बहुत भागमान है बिटिया। तोहरी कस तो बिटिया कतौ दुनिया में ना मिली है के, तोहरी कस पतवा तो दिया लइके हेरे मनई तबौ न पाए। इतनी भागमान है बिटिया, तोहका बहुत कुछ सुना दिन बिटिया, माफ कर दू, हाथ जोड़ते ही से तोहका कुछ कहब ना बिटिया। और तोहका हम पूरी व्यवस्था कर देते ही, खाना पीना तू आराम से खा पिए रहा अपने घरे में। नाही चाची, अब हम ये रहबे न करब, जाओ अपने घरे, हमार माई बोलावत है। नाही बिटिया, चली जाबू तो हमारो सबके बेइज्जती है बिटिया। हमार बेटवा छोट के बा, पढ़ावत लिखावत है, सयान हो जाए तो तोसे हम बियाह कर लेबे, तनी भागवान बिटिया तू बाटू। ये तोहका हम कतहु न जाए देब। नाही चाची, तू रहा दे, का तोहू करम फोरे चाहती है का? एक जनक तो करम फूटिन के बा बियाह के, हमें दोबारा ना बियाह करे के बाटे। नाही बिटिया, हमार करम बहुत बड़ा बाटे, भगवान का घर केहू देखे नाही न। हमार बेटवा छोट के बाबे, पढ़ाई लिखाई को कम सियान कर देत ही, तो उसे बियाह कर ले बिटिया, तू बहुत भागमानी है बिटिया, तू चला हमारे घरे रहा। नाही चाची, हम अपन घर छोड़ के कहूँ ना जाबे, हम यहीं रहबे, हम अपन ही बिताए। अब कुछ ना कहिए ना, अब अपन गलती मानत ही, अब जान गई। बहनी हो, खराब हो। जवन मनई कहत है, राड़े के मुँह देख के गया है, निर्बसनिया के मुँह देख लीन, खाइन के ना मिलत बा, राड़े के मुँह देख के जाता ही, कौनो काम ही ना होता, एक बात गलत हो। गलत तो है ही। केहू कुछ कहे के ना चाही। कुछ ना कहे के चाही। बेटवा हमार सवेरे जात रहा कोर्ट, आई गई बेचारो चाउर मांगे बहनी, हम सुनाई देना अनाप शनाप इनका, और हमार बेटवा जीत के आई गए बहनी। इनकी कितना भागमान मेहरारू के बा दुनिया में। सही है। हाँ, कहे के ना चाही केहू बहनी। जानत गया बहनी, 8 साल से उहे केस लड़त रहे बहनी, हार हार जात रहे, हार हार जात रहे। इतना पैसा, इतना पैसा, पूरी जिंदगी के पैसा वही हम लगाए दिन जमीन के पीछे। लेकिन आज बेचारा सबेरवा चाउर मांगे आए बहनी, इनका हम जौने पाए तौने सुना दिन, बोल दिन। नहीं देखे जीत गए होता। हाँ बहनी, नहीं मुँह देख हमार बेटा होगा बहनी, आज हमार जीत होइगी। तो केहू से पंच से हम ये कहा बहनी से कि केहू के राड़ ना कहे के चाही, केहू के निर्बसिन ना कहे के चाही, भगवान के बनवा सब आटे। हम तो केहू के ना कही थी। हाँ, केहू कुछ ना कहे के चाही बहनी। आओ, चलिए अपने अपने घरे, ऐसे केहू कुछ कहे के ना चाही बहनी। गलती बहुत बड़ी के है, लेकिन ऐसे आज से कभो सपने में सोच लू, केहू कुछ कहू भी। सब जने नासे के ताना मारत हैं, राड़े के मुँह देख ले तो काम न होए। वो जब से आ रहे हैं तबे सुने रहे, 8 साल से उनके केस चलत ही है। राती भाभी से सॉरी बोले, पास हो गए बेचारों के, इतना उल्टा सीधा बोल दे, समझ में ना आवता कौन मुँह जाए कि इनसे सॉरी बोली, तब वो कोशिश करी थी। भाभी, सॉरी। काहे बेटी, हम तोहरा अब का कहते हैं? जौन तुका बोले रहे हैं ना, हम पास हो गए, जौन उल्टा सीधा बोलत ना रहे कि हम फेल हो जाब। पास हो गयो? पास हो गए सच्ची में। कितना नंबर आए? 80 परसेंटेज। अरे, बहुत अच्छा हुआ। अरे बेटी, वो सॉरी बोले कौन बाटे? तो सब कहत हैं, तू कह दू, कौन गलत कह दू? तो सब कहत हैं, सबके रीत रिवाज आटे। अच्छा, अच्छी बात ना है ना भाभी, हम सॉरी, हमका ना पता रहा ना। अब तू लड़का हो, तुम्हें का पता रहे? मोनू का अम्मा कह रही है कि ऐसे उल्टा सीधा बोलते हैं, उनका कौनो काम रहा ना? हाँ, कोनो ऐसे काम रहा, वो का नाम बा? जमीनी हाँ, विवाद। जमीनी के। तो उन्हों सब केस जीत गए। जीत गए? जीत गए। क्यों कहे से थोड़ी, अगर राड़ सामने पड़ जाते के थोड़ी मतलब बा कि काम ना हो, क्यों करम किस्मत थोड़ी क्यों हो जाए, जेकरे जौन किस्मत में रहा तो हो ही जाता है, क्यों ऊपर से ना लिखवाए का रहता है। ये आपन आपन सोच है, हम बहुत बड़ी गलती कर रहे हैं भाभी, हमको सॉरी। कौनो बात ना, ना बिट्टी, हम Yeah.